ई का लिखा बा, भिखारीपुर? अरे, इहे तो आ हमार ससुररिया। अरे का भा बनवारी बेटवा, काहे ब्रेक मार दिहा हो? चले रहा, चले रहा राजू। अरे फुफ्फा, पहुँच गवा गा ससुररिया। इहे वाला गौवा आए, वहाँ जौन देखात बा गवा। ई का लिखा बा हो बोर्डवा में? भिखारीपुर। ये गौवा कुल भिखारी रहत है का हो? अरे फुफ्फा, ये गौवा के नाम खाली भिखारीपुर बा। अब गौवा में जइ घर हैं, कुल सारे लखपति करोड़पति हैं। अरे ये गौवा घरा तो देखा, सारे केतना रुपया खर्च करके बनवाए हैं, केतना वीआईपी घर। यस तो मुकेश अंबानी घर ना होए। अरे बेटवा, भिखारीपुर गाँव के नाम रखे हैं सारे। सारे जनता क चूतिया बनाए हैं। देखा, गाँव के नाम भिखारीपुर और सारे रुपया भर भर रखे हैं घरे में। अरे बनवारी भइया, हमाई लागत बा तू रहिया भुलाए गा हा राजू। अरे ई भिखारीपुर मा वह भिखारी उखारी रहत होइहें। अब भौजी थोरो भिखारी खान लागत हिन। अरे सारे सुखाऊ कहत है, खाली गौवा के नाम बा भिखारीपुर सारे। अरे तो चला बेटवा, चला फिर घरा चला जाए हो। अरे फुफ्फा, हमें तो बहुत डर लागत बा हो। अरे का डेरात हा भइया, भौजी से हम फोन कइके बताए दे हई कि अपने सब आवा जाता है लियावे। बे सारे सुखवा, ते फोन कइके बताए देहे मोटकी का? हाँ भइया, जब घरन निकरे लागा गा तब हम फोन कइके बताए देन भौजी से। हम कहेन लाओ बताए देई, भौजी चाय वाय बनाए के रखे रही है, पकौड़े उकौड़ी छान के। अरे वाह सुखे बेटवा, ई काम तो बहुत बढ़िया किहा। हाँ छेदी काका, मोटकी भौजी अपने सबकी ताईं चाय पकौड़ी तैयार कइके रखे होइहें। पहुँचते गरमा गरम चाय पकौड़ी खाए के मिले। अरे सुखवा, वही राय भरे में सारे पाँच पाँच समोसा खात गया, अबहीं तक सारे तोर छीना नाहीं भरा रे। सारे सुखवा मोटकी को लगे फोन कइके बताई देहे बा। हे भगवान, अब का होए, का नाय। हमें तो बहुत डर लागत बा रे भोरी भइया, का होए। अरे बेटवा, काहे इतना डेरात हा हो? अरे सुखे भइया और दुल्हनिया से बताए दे, पहिले तो बढ़िया करे हैं। अब दुल्हनिया वो चाय पानी की व्यवस्था कइके रखे होए, चल के कुछ चाय पानी होइ जाए आराम से। दुल्हनिया को पता होइगा बा कि अपने सब आवत है, तो कुछ सेवा सत्कार तो करबे करे, व्यवस्था तो होबे करे कुछ। अरे फूफा, हमार तो जियरा डुकुर डुकुर होत बा, हमें तो कुछ सही नाहीं लागत बा। अरे बनवारी बेटवा, चला राजू घरा, हियाँ खड़े रहे कुछ फायदा नाहीं ना। चल के वहीं चाय नाश्ता करा जाए, फिर अब माइंड फ्रेश होए। हाँ हाँ, चला बेटवा, चला हो, चला घरा चला जाए। ठीक है, चलत हई फूफा, लेकिन तोहरे सब संभारे सब। चला फूफा, पहुँच गए ससुरारी। अच्छा, इहे घर आए हो का? हाँ फूफा, इहे घर आए। अरे बेटवा, घरा तो बहुत वीआईपी बना बा हो। अरे यहमा तो बड़ी रुपया खर्चा भई होए। अरे फूफा, ई सब रुपया घूसखोरी वाला है। हमार जौन ससुरवा रहा, वो क्लर्क रहा, और सार एक नंबर के घूसखोर रहा, एक नंबर के। बिना घूस पात ले सार कौनो काम करावत नाहीं रहा। अरे तब्बे तो सार घरा इतना वीआईपी बनवाए बा, पैसा सार पानी खान बहाए बा, पानी खान। अरे यस घर तो हम अपने जिंदगी पहली बार देखत हई। अरे घरा इतना नीक बनवाए है तो अमीर तो होबे करिहें बनवारी ससुररिया वाले। अरे तब तो विदाई के टाइम पे पैसा वैसा मिलबे करे, मजा आई जाए। अरे भौजी नाय देखाती हैं, हम तो सोची कि पहुँचते भौजी आरती वारती लइके खड़ी रहिहैं दुआरे पे। यही के मारे हम पहिले भौजी के फोन कइके बताए दे रहन कि आवत हई। हो देखा भौजी के कुछ अतई पता नाहीं ना। हाँ सारे सुखऊ हियाँ आरती उतरवावे आया है। अरे बेटवा गोहरावा हो दुल्हनिया निकरे। हाँ हाँ गोहरावा हो दुल्हनिया का आवे। अरे चुलबुला के माई, ए चुलबुला के माई, ए देख के के आए बा तोरे रिश्तेदार। तो कौनो बोलते ना आया है। अरे बेटवा तनी जोर से गोहरावा हो कि जान दुल्हनिया किचन उचन में होए, कुछ बनावत वनावत होए, अपने सबकी तरह पकौड़ी उकौड़ी की जान तलत होए। अरे तनी जोर से गोहरावा राजू। हाँ, सही कहा था छेदी काका। भौजी पकौड़ी उकौड़ी छनती नहीं है, तब चलल चलल होत हुए तेलवा, इसे सुनाई नहीं पड़तो है भौजी का। ऐ जा हम गोहरावत है खूब तेज से। भौजी हो, ए मोटका भौजी। चुलबुला के माई, ए चुलबुला के माई, सड़वाइन, ए सड़वाइन। कुली घरा भे मरी तो ना आइ गए, बोलत ना आए है कौनो। अरे बेटवा तनी और तेज गोहरावा हो। अरे केतना तेज गोहराई, नर्री फाड़ के गोहरावत है, कौनो सुनत ना आए है। चुलबुला के माई, ए चुलबुला के माई। सिपाहियों, घेर लो चारों तरफ से। ए मोरी मैया, तो पुलिस आई गई। भागने की कोशिश मत करना, नहीं तो गोली मार दूंगा। अरे साहब, गोली ना मारे, गोली ना मारे। अरे मोरी मैया, ई तो लेडीजो पुलिस बाय। भागने की कोशिश मत करना, वरना गिरा गिरा के मारूंगी। अरे मैडम, मारियो ना, मारियो ना, भागब ना हम। हाँ साहब, ये नहीं हुआ, ये नहीं हुआ, हमार मन से दो। अरे भौजी, ए भौजी। ये देख ले साहब, हमें मारे ते गुंडा बुला के लेके आए हैं। अरे चुलबुला के माई, हम तैका मारे ना आए हैं रे। अरे तैका मनावे आए हैं। नहीं साहब, ये झूठ बोलत है, झूठ बोलत है। आप सबको देख के डराई गई। ससुरारी में मारे हमें खूब, वहाँ से भाग गए, नहीं, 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 नहीं। देख ले, गुंडा बुला के हमें मारे लेके आए हैं। अरे दुल्हनिया, हमारे सब गुंडा ना होई रे। अरे हमें ना पहचानत है। हम तोर फुफ्फा होई रे। साले अभी बताता हूँ फुफ्फा और टुफ्फा। मारो सालों को घेर घेर के, कोई भाग के जाने न पाए, गिरा गिरा के मारो सालों को। अरे साहब, हमरे सब गुंडा ना होई हो, उ मोटकी हमार मेहरारू आ, अब हम ये ससुरारी में आए, एका मनावा, एका लियावा है। रुक जा साले, ससुरारी आए हो तुम? हाँ, हम ससुरारी आए हैं, इन्हन के खातिरदारी करा जाए, सेवा पानी। हाँ सिपाही, ससुराल में आए हैं ये सब, इनके सेवादारी करो तो सही से। मारो साले को गिरा गिरा के। अरे भाई। अरे, अरे भैया। अरे रामो, अरे, अरे भैया। अरे, और मारो साले को। ले साले, ले। अरे भैया। ए दुल्हनिया बचाओ रे। ए काहे मारे डाला था रे दुल्हनिया। ए चुलबुला के माई, अरे बचाओ रे। ले साले, ले। अरे भैया। अरे भैया, अरे रामो। अरे भौजी बचावा। अरे भौजी, हमें सब तोहे मारे ना आवा का बात, वही लिया भाई, आए भाई। अरे, उतना मनवा कह के बताए दे रहा यार। कोई बात है सुखी भैया? हाँ, भौजी, फोराई कहा भाई? अरे मोरी मैया, अरे मोरी मैया, मार डराए सारई। अरे मोरी भैया, अरे भौजी, ऐसन खातिरदारी करिउ। अरे मोरी भैया, मार डराइन सारे, हड्डिया वड्डिया तूर डराइन। अरे सुखे भैया, हमसे गलती होइ गई, हम जानी मारे आया हो तेरे सभा में। अरे मोटकी मरवाए डारिस, लेडीज पुलिस बलवाए मरवाए बा। अरे ई मोटकी पैसा दे होए एनन पुलिस वालन का, पैसा दे के मरवावत बा। अरे मोरी भैया, मार डराइन सारे। अरे मोरी भैया, ये लेडीज पुलिस ये तो और मारिन। अरे मोरी भैया, हम तो सोचेन कि बनवारी के ससुरारी में पहुँचते अब्बे चाय पकौड़ी खाए के मिले गरमाई गरम। अरे मोरी मैया, ई ना पता रही कि दुल्हनिया पुलिस बलुआ के लाठी के मार खवाए। अरे मोरी मैया हो, अरे जब हमें पता हुआ त खातिरदारी हुए ससुरारी में तो हम वही ना करीत। अरे फूफा, गलती हो गई हमसे, हमें माफ कर दिया। अरे गलती तुहसे नाहीं भई दुलहिन, गलती तो हम करे हई। हम झूठे आवे लागे हियाँ तुहे मनावे दनावे। अच्छा ठीक है, ठीक है, जो हुआ सो हुआ। गलती से तुम लोग को मार पड़ गई, चलो कोई दिक्कत नहीं है, ज्यादा मार नहीं पड़ी है अभी। अच्छा उठो तुम लोग, समझे, ज्यादा नौटंकी मत करो, अभी हम लोग ने ज्यादा तेज से मारा नहीं है। का कहतिया, ज्यादा तेज से नहीं मारी हूँ? अरे हमरे सबका पता चलता बा कितना तेज से मारे हा तोहरे सब। अरे एक्को हड्डी पची ना होए, सुअर कुल टूट गए हमारी जान। अरे भाई भैया हो। अच्छा तो मोटका जी क्या करें फिर हम लोग, हम लोग जाएं अब? अरे साहब, अबहीं ना जाया जाना, हमरे सबके मामला पहले सुलझाई दिया, ओकरे बाद जाया। उनका समझाई दिया, वार्निंग दे दिया कि हम आज के बाद मरिए ना। हाँ, हमारे साहब लोग का जाना, जब तक पूरा मामला रफा दफा ना हो तब तक जाए ना आप सब। अरे मोटकी, अब काहे रोकत है रे? अरे अब काहे, अब और मरवैया है का हमरे सबका? अरे यार, तुम लोग डरो नहीं, अब नहीं मारेंगे तुम लोग को। देखो, तुम्हारी मेहरारू जाएगी तुम्हारे साथ, लेकिन उसकी एक शर्त है, तुम्हें स्टाम्प पेपर पे लिख के देना होगा, दस्तखत करना होगा कि तुम आज के बाद इसके ऊपर हाथ नहीं उठाओगे। बोलो, मंजूर है? हाथ ना उठाओ एकरे ऊपर? अरे साहब, हम कैसे कह दी कि हाथ ना उठाओ? क्या बोले? मतलब तुम हाथ उठाओगे? अरे साहब, ठीक है, ठीक है, हम हाथ ना उठाओ, हम हाथ ना उठाओ आज के बाद, कसम खात हई मैं, छेदी काका कसम खात हई साहब, हम मारब ना अपने मेहरारू का। अरे यार, हमार कसम काहे खाता बनवारी? हाँ, तो आज के बाद अगर तुमने अपने मेहरारू कभी मारा वारा और हमारे पास शिकायत आई तो साले जेल में ले जाकर थप्पड़ थप्पड़ मारूंगा, बेल्ट की मार पड़ेगी साले तब। अरे नाहीं साहब, नाहीं साहब, हम कब्बो ना मारब अब, अपने मेहरारू कब्बो ना मारब। हाँ चलो ठीक है, फिर लेके जाओ अपनी मेहरारू को अपने घर।